काल न्योता है फलाने के, जुम्मन चच्चा जब सुन पाइन, झूम उठे खुशी से जुम्मन चच्चा, संझा का खाना वह दिन नाय खाइन। लड़िकवा आवा बुलावे कि खाना खाए खत्तिर, कहिन आज हम न खइबे, और जो खाए लेब आज हम खाना तो काल न्योता मइहाँ हम का खइबे? झूरे सोई गे जुम्मन चच्चा, का का खाए क है रात भर सोचिन, और हर चक्कर में कहिन न खइबे, जय चक्कर घर वाले उनसे पूछिन। और रात भर सपनम खूब किहिन तैयारी। अब रात भर सपनम खूब किहिन तैयारी, कूद कूद खूब खाइन, जतना रहा सब लिहिन खाए, तनिको नाय बचाइन। और खैर कौनो मेर भवा सबेर, भैया खैर कौनो मेर भवा सबेर, सुबेरेन वह उठें और न्योता मा जाए खातिर तैयारी मइहाँ जुटें। चच्ची कहिन कि पी ल्यो चाय तब न्योता करे जाओ, कुछ खाए पी ल्यो घरहूँ से, पता नाय हुआँ कुछ पाओ जो ना पाओ। जुम्मन चच्चा बोले, जब हम खाए चली, अभागा भोल तू बोला ना करो, और तनिको नीक नाय लागत है बात तोहार, तू अपन मुँह खोला ना करो। नहाए धोए के तैयार भए जुम्मन चच्चा, लंबी टोपी लगाइन, अतर लगाइन कुर्ता पर और साइकिल अपन उठाइन और कूद के बैठे वही साइकिल पर, कूद के बैठे वही साइकिल पर, खुशी खुशी साइकिल चलावे लागे और कौन कौन चीज खाए क है हुआँ सबसे पहिले हिसाब किताब अपने मन मा लगावे लागे। सोचते सोचत लागे जर्दा काटे होइगे अतना मगन खाए मा, देख नाय पाइन वह आगे तनिको, लड़गे एक पेड़े के डाँड़ मा। और जुम्मन चच्चा गिरे नीचे, बस जुम्मन चच्चा गिरे नीचे तब जाए के होसाने, झारिन अपन कपड़ा लत्ता, लेकिन जुम्मन चच्चा तनिको नाय शरमाने। और पहुँच गए न्योता वाले के द्वारे। अब पहुँच गए न्योता वाले के द्वारे, साइकिल अपन खड़िहाइन और लंबी खीस काढ़ के सबसे हाथ हुए मिलाइन। और घर वाले ले आए पलेटे मा लड्डू। अब घर वाले ले आए पलेटे मा लड्डू, कहिन लेव जुम्मन भाई खाओ, आए गयो तू बहुत जल्दी, और का हाल चाल है बताओ। जुम्मन कहिन अपन समझ के तब पहिले तोहरे आए हन, तू हो हमार बहुत खास आदमी, हम अपने गाँव भरेन का बताए हन, हम अपने गाँव भरेन का बताए हन। अतना कहते कहत जुम्मन प्लेट के चारों लड्डू काट दिहिन और बच गवा रहा प्लेट मा लड्डू के चूरा, वहू का हाथ हम अपने झार लिहिन। और मिठाई खाए के पानी पी के सबसे मिले मिलावे लागे, खाना मा बना है कौन कौन आइटम, ई के पता जुम्मन चच्चा लगावे लागे। अब यहर वहर खूब घूमे घामे, यहर वहर खूब घूम घाम के खूब वही अंदाज लिहिन का का खाए के है, सबसे पहिले अपने मन मा ठान लिहिन। और बस जैसे आए बरात भैया, बस जैसे आए बरात, वही भीड़ मइहाँ जुम्मन चच्चा बढ़ गए। देखते देखत जुम्मन चच्चा बरातिन मा गबड़ गए। और बरातिन खातिर आवा मिठाई, जैसे एक डब्बा जुम्मन चच्चा पाइन, कहिन एक डब्बा और दे दो, हमरे साथे है एक लड़का, मिठाई वाले से बताइन। दुई डब्बा लेके मिठाई पूरा जुम्मन चच्चा खाए लिहिन, फिर आवा अंडा, चाय पानी और बतासा, वहू कइहाँ चच्चा उड़ाए दिहिन। सब खाए पी के जुम्मन चच्चा पहुँचे अब खाना पर और खूब जम के वह खाइन। एक डोंगा सालन के साथे छह सात रोटी वह उड़ाइन। ऊके बाद लिहिन प्लेट भर बिरयानी और हाथ चाट चाट खूब खाइन और फिर घोराइन जर्दा वाले का, एक प्लेट जर्दा उसे मंगाइन। और अब फिर अतना खाए लिहिन जुम्मन चच्चा, भैया फिर अतना खाए लिहिन जुम्मन चच्चा कि कुर्सी पे से उठ नाय पाइन, बैठ रह गए वही ठेर कुछ देर। और खाना मा कौन कौन कमी रह गए है सबसे खूब बताइन। जब कुछ संभरे जुम्मन चच्चा तब अपने आप का उठाइन और 500 के खाना खाए के 21 रुपया न्योता के लिखाइन। फिर उठाइन अपन साइकिल जुम्मन चच्चा और खुशी खुशी हुआँ से चल दिहिन। और 4-5 दिन के खाए भरे के सौंफ इलायची न्योता लिखावे वाले के ठिर से ले लिहिन। दोस्तों, आपको ये कविता कैसी लगी, आपके सुझाव का इंतज़ार रहेगा। और जैसा कि आप जानते हैं, हमारे अवधी चैनल पे आती हैं अवधी कविताएं। अगर आपको कोई कविता पसंद आती है या आप कोई कविता हमको बताना चाहते हैं तो ज़रूर बता सकते हैं, मैं उस कविता को सुना दूंगा। और किस विषय पर सुनना चाहते हैं, ये भी सुझाव आप दे सकते हैं। और अगली मुलाकात होगी किसी अगली कविता।